लिया बहिनी, गहना गुरिया बेच के, कर्जा उधार लइके कैसे कैसे 2.5 लाख के व्यवस्था तो होइ गए। हाँ जीजी, चला ऑपरेशनवा कराई दिया जाए कौनो खान, ठीक होइ जाए बूढ़ा, फिर देखा जाए। देखा का जाए बहिनी, सेवा पाती कई दिया जाए, ओकर कौनो बात ही नाहीं ना, लेकिन जौन रुपयावा लगावा जात बा कर्जा उधार लइके, ओका तो लियबे करा जाए ना। अब पूरी जमीन जायदाद बूढ़ा को नहीं, उनका बिटिया तो लेइहैं, तो कर्जवा नहीं भरे आई के। और का जीजी, मौका पर अपने सब साथ दे दिया था, बचाई दिया था उनके अम्मा का, तो अइहैं तो देइहैं है ये। और ना देइहैं बहिनी, तो कह दिया जाए बूढ़ा से, अम्मा एक आध बीघा हमरे सबका लिखी दिया, वही में अपन कमाई कमाई हमरे सब कर्जा भर दिया। और का जीजी, दुई मा से एक तो करइन का परे, कि तो पैसा देइहैं भाई, कि तो खेत लिखिहैं। का रे हे छोटकी, की जान बुढ़िया खुश होइके अपने सबके नाव कुल लिखी दिए तो। अरे हाँ जीजी, यह हमहू कभो कभो सोची थी कि बिटिया उनके साथे नाहीं दियत बा, अपने सब दौड़त धूपत है, सुई दवाई करावत है, कुल करावत है, की जान बुढ़िया खुश होइके अपने सबका ना लिखी दिए। ई कुल बाद में सोचियो, कृष्ण भगवान का कहे रहे बहिनी, पहिले करम करा, फल का चिंता बाद में किहू। चला, चला अब अस्पताल चला। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। कांटे बनकर मत रहना। चला बहिनी, पैसा वैसा जमा होई गवा, ऑपरेशन हुआ बा बूढ़ा के। भगवान करे बहिनी, ऑपरेशन अच्छा होई जाए। सक्सेस जीजी, सक्सेस। हाँ, उहे बहिनी, सक्सेस। बधाई हो, ऑपरेशन सक्सेस हो गया। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब, आप हमरे बड़की अम्मा के जान बचाए ली। अब ये बिल्कुल ठीक है, इनको आप लोग घर ले जा सकती हैं। तो डॉक्टर साहब, कुछ दवाई वाई? हाँ हाँ, दवा मैं दे दे रहा हूँ कुछ थोड़ी बहुत, और लिख दे रहा हूँ पर्चे में, जाके मेडिकल से ले लो। और हाँ, बीच बीच में इनको लाकर चेक करवाते रहना। ठीक बा डॉक्टर साहब। कौने शब्द से हम तोहरे दोनों जने के शुक्रिया करी दुलहिन। आज हमार आपन खून हमरे कामे ना आवा, लेकिन भाई पटीदार होइके तोहरे दोनों जनी हमार जान बचाए लिहो। तोहरे दोनों जनी के ई एहसान हम जिंदगी भर न भुलाब। अरे नाही अम्मा, कौनो बात ही नाही ना। भाई पटीदार के नाते समझा और चाहे इंसानियत के नाते समझा, ई हमरे सबका फर्ज रहा। और का अम्मा, अब बड़की बूढ़ा हुआ हमरे सबका, तोरे आगे पीछे केहू नाई ना, तो हमरे सबका इन दिहन सेवा पाती, तो कौनो बहुत बड़ा उ नाई कई दिहन, इतना तो कराइन का चाही। अरे बहिनी, आपन सग तो हुअतै नाई है, और तू सब जनी पटीदार होई के इतना कई दिहू, बहुत कई दी। अच्छा ठीक बा अम्मा, चला अब, चला बहिनी, ऑपरेशन भवा, ज्यादा बोला वाला ना। और सुनिए, एक महीने तक इनसे कुछ काम धंधा मत करवाना, इनको केवल आराम, केवल आराम। और खाने पीने का भी अच्छा ख्याल रखना, दवा देते रहना टाइम टाइम पे, और प्रोटीन वाले चीज, पौष्टिक चीज लाके खिलाते रहना। ठीक बा डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। जात है, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, उठा बड़की अम्मा, काला नमक और जीरा मिलाई के लाए है दही, लिया पहले एका खाए लिया, जौने सब पाचन तहार एकदम दुरुस्त रहे। हाँ अम्मा, दहियावा खाई के और लिया खाना खा। अरे दुलहिन, अबहीं थोड़ी देर पहले काजू बादाम खवाए के गई, चना भिए रही, ओका खवाए के गई, सेव संतरा खवाए के गई दोनों जनी, तब के सब्जी रोटी खवाए के गई। अब यही लागे फिर ले आयु, यही लागे कहाँ बा अम्मा, 1 बजत बा, 1। हाँ अम्मा, दोपहरे टेम से खाना खाए लिए चाही, नहीं तो पचत नाई। हाँ, ये जुनिया जब देर में खाबू तो संझवा कै बजे खाबू? का बताई बड़की छोटकी दुलहिन, तोहरे दोनों जनी इतनी हमार सेवा किहू, इतनी बढ़िया से हमार देखभाल किहू, उतना तो बहिनी सग पतोह हमार हुअत त ना करती। मुसीबत में हमार साथ दिहू तोहरे दोनों जनी, तोहरे दोनों जनी की एहसान हम जिंदगी भर न भुलाब। बतावा, गाँव देश का केहू मनई नाय पूछे आवा कहियो, और न नात रिश्तेदार कहियो केहू पूछे आवा, और न टोला मोहल्ला केहू कहियो पूछे आवा बहिनी। लेकिन तोहरे दोनों जनी पटीदार होई के बहिनी हमार इतनी देखभाल करे हयू, हम ई एहसान कभो भुलाब ना। देखा अम्मा, अम्मा एहसान वाली कौनो बात ही नाई ना, पतोह हुई आपका, इतना करब हमरे सबका फर्ज हुए। अरे हाँ दुलहिन, देखा था सग पूछता ही नाई है, तोरे सब जनी पटीदार पटीदार होई के इतना कई दिहू, जान लिया बहुत अब कई दिहू। हमरे पेटे के जन्मी हमार खुद के बिटिया जब ना आई हमार हाल चाल पूछे, तो और हम के का कही बहिनी? आज एक महीना होइगा हमार ऑपरेशन भई, एक महीना दिन रात एक कई के दोनों जनी हमार सेवा करे है। उठाउब, बैठाउब, हगाउब, शौचाउब, खाना पीना, नाश्ता, कपड़ा लत्ता, सब कुछ टेम टेम पे तोहरे सब जनी धोवत पखारत है। तो बतावा बहिनी, तोहरे सब जनी के जानब कि हुआँ अपने बिटिया के जानब हम? अरे अम्मा, ना मौका रहा होए बिट्टी का, ना आए पाए होइहैं, हमरे सब तो करतीन है तोहार। लिया अम्मा, लिया, लिया, खा पिया, ज्यादा सोचा विचारा ना। तू ठीक होई जा बड़की अम्मा, और हमरे सबका कुछ नाहीं चाही। हम तो कहित बहिनी, ऐसे बेटवा पतोह भगवान सबका दिए। अरे बस करा अम्मा, ज्यादा बखान जिन करा, अब लिया खा, खाए के आराम करा। ठीक बा दुलहिन, हम खाए लेबे, जा तोहरे सब जनी खाना पीना खा, खाए के बही बर्तनवा धई दियब, लइके जाई। अच्छा ठीक बा अम्मा, तो हमरे सब जात हई, अब खाए लिहो। बतावा बहिनी, आज काल के घोर कलयुग में एतना केउ भाई पटीदार करत है? हो बहिनी, हमार आपन सग बिटिया फोन कइके बलायन, तौन बहिनी न कहियो देखे आई, और न बहिनी एक चवन्नी पैसे दिहिस। आहा, जब से बहिनी बीमार भएन, तब से हमारे देवरनिया के दोनों पतोहिया एतना नीक नीक खाना हमका खवाए दिहिन कि का बताई। अरहरी के झुरई दाल, और कहियो बहिनी भमफोड़े के सब्जी, कहियो गोभी के सब्जी, मटर के सब्जी, रोज बहिनी एक एक सब्जी मेर मेर के दू दू तीन तीन सब्जी बनावत ही। कहियो ककता बनाई देइहैं, कटहर बनइहैं, कहियो परवर बनइहैं, और रायता, और नवा नवा चीज बहिनी, का जानी का का, हमें इतना वही ना आवत। जान लिया बहिनी, मन का खाना रहत है तो खूब दबाए के खाबो करी थी, तबे जल्दी ठीक आई गए। और कहाँ बहिनी अकेले रहत रहन तो दुई ठो रोटी सेंक ली, कहूँ नूने लाए खाई ली, कहूँ अचारे लाए खाई ली। और बहिनी कहियो कहियो भात चुराई ली एक भदेली, तो संझा सबेरे वही चटनी भात खाए के गुजार देत रहे। जिया हमरे देवरान के दोनों पतोह, भगवान तोहरे सबके भला करे। अरे का हो चंपक माई? अरे बहिनी रंगीला, बड़े दिन के बाद देखा। का करी बहिनी, चली गई रहन बिटियावा खिया, वहीं तो रही थी ऐसा ही थी। देखा बहिनी, एक बिटिया न हुआ, जब से बाप खतम भवा, भाई भौजाई के भरोसा नाहीं रहत। काहे बहिनी, भाई भौजाई वह लायक हइये नाहीं है दहिजरा पूत। परदेस में अपने साथे साथे लेहे बाटे। एक बिटिया हमरे बा बहिनी, एतनी जोर बीमार रहन, झूठो ना पूछे। अरे बहिनी, सुनेन तोहार ऑपरेशन भवा बाटे। हाँ बहिनी, होई गवा एक महीना, अब तो तिनची तिनची टकवा सब ठिकात बा। त कहो बहिनी, कथू का ऑपरेशन करवाए? वही हमरे गुर्दवा में पथरी होई गई रही बहिनी, बहुत पिराती रही, संझवा सबेरवा पिराए लागे बहिनी, हमरे रहाई सी ना रहे, न खाए पाई, न पी पाई, न सुख से सोए पाई, जीव के हमरे नरक होई गा रहा। हाँ बहिनी, शरीरिया में कौनो दिक्कत होई जात है तो नाय जियरा में रहाई सी रहा। तो भला हुए बहिनी, हमरे देवरान के दोनों पतोहुन के आइन, हमका उठा के लेके गई अस्पताल में भर्ती कीन, हमारा ऑपरेशन कराइन। एक महीना होत बा, दिन रात हमरे सेवा में लागी रहा थी। तो कहो बहिनी, तोहार बिटियावा ना आई, चंपवा ना आई का तुमका देखे, तोहार ऑपरेशन कर? उखड़ पड़े भतार काटी, ना आवे तो भले बाटे। बतावा बहिनी, एतना हम परेशान रहन, हमका देखे तक ना आई। अरे बहिनी, जानत ही है कि ना भाई सहारा बा, ना भौजाई सहारा बा, भाई भौजाई हइये ना है, जौन कुछ है हमहिन है, तब ना आई। ना आई बहिनी, ऐसे चिल्लाती रहन, फोन लगायन, कहन बहिनी चली आवा, कहत बिया कि नखड़ा ना करू माई, जा चौराहा पर से दवाई लाए आओ, ठिकाई जाबी, जानियो। भागा बहिनी, ऐसे बिटिया हुआ थी। बतावा बहिनी, इनका हम जन्माए है, बिटिया हुए हमार, जन्म लेहे हैं हमारी कोखी। ना आई बहिनी, ऐसे चिल्लात रहन बहिनी, न टोला क मनई केउ सुनिस, न मोहल्ला क मनई, न गाँव क मनई। वो तो कहा हमरे पटीदार, हमरी छोटका जवन रहिन, हमरे देवरनिया दोनों पतोई है, वनही आई, वनही दोनों हमका लाई गई, भर्ती कराई बहिनी, ऑपरेशन कराई, तब जाके हमार जीव बच। तब बतावा बहिनी, हम वनहन का जानब कि उनका भतार काटो जानब कि जौन हमें देखा ही ना है। हमरा रिस लागे ना, 10 बीघा खेती बाटे, बगिया बीरो बा 1.5-2 बीघा का, और घर दुआर बा 2 बीघा में, सब हम उन्हीं दोनों मिलक नाव लिख दिया बा आधा आधा, मैं ताक के रह जाई है वहीं। और का करबू बहिनी, जब मैं तुमका देखा ही नहीं है, तोहार सेवा पाती न करे आई है, तो का करे दियबे करबू, जे करे उहे ले। और का, जे हमरे सुखे दुखे हुए, जे हमार पार करे वही दियबे करब। अच्छा ठीक बा हो चंपक माई, तोहरे हाल चाल लिए आए रहे न, हाल चाल पाई गए न, हम चलत हई। ठीक बा, जा बहिनी। एक ठू खसी तैयार भवा, दू ठू पठिया। अगर मान लिया दोनों पठिया 7-8 हजार का बिकाई जइहैं, मान लिया 7-7 हजार का बिकाई जइहैं, तो 14 हजार उ होइ जाए। और 15 हजार से कम में खसियवा ना बेचब। 15 हजार में मान लिया खसी बिक जाए तो 15 हजार उ होइ जाए, 14 15 मिलाए के 14 दूनी 28, एक 29, यानी कि 30 में एक कम, यानी कि बहिनी दुई पड़िया का दाम धरे है। अब भगवती नगर के मेला अउते बा बहिनी, 2 अक्टूबर का। 2 अक्टूबर के दिने बहिनी चली जाबे भगवती नगर, और दुई ठो पड़िया खरीद लाउ, बढ़िया झक्कास पड़िया मिले 30,000 मा। ले आउ बहिनी, एक साल खाली वनहन का खूब जम के खवाउब पियाउब, और बढ़िया पट्ठा भैंस तैयार होइ जइहैं। अब बहिनी लाख मा, 90,000 मा ना, 1 लाख मा बेचब, सीधे बहिनी 60-70 हजार का फायदा सलीना। 10-12 पड़िया खरीद लिया इकट्ठे बहिनी, जान लिया सलीना के घरे बैठे बैठे 10-12 लाख मिले। अरे चंपा बहिनी, कहाँ 10-12 लाख मिलत? अरे काकी, हरिया कहाँ? बस बहिनी, हमहू ऐसे घूमत टहरत चली आएन। जात रहेन नैहरे, हम कहेन यहीं रही हम तोहरे घरा परत, लावा मिले चल। भले चली आयु काकी, बहुत मोहानी रहेन। और कहाँ हमरे घरे ले गई रही, हमार माई वाई भले हैं। तू सुनियो ना का बहिनी, तोहरे माई का ऑपरेशन भवा बाटे? हाँ, सुनेन है काकी, सुनेन है। हमरे वनही काकी दुनो पतोहिया ऑपरेशन करवाइन ही। तो कहो बहिनी, तू गयू नाई का? नाही काकी, कहाँ जाए पायन, देखत हऊ, मारे छगड़ी, भेड़ी, बकरी, मुर्गी, दुनिया भर के स्वांग पाले है अपने जीव का, इनके सबका छोड़ के कहाँ जाई? और ऊपर से लड़कन बच्चन के भीड़, मनसेधू के भीड़। तो कहो बहिनी, नाई गए रहू, तो पैसा कौड़ी तो भेजवाइन होबू ऑपरेशन वक्त है। नाही काकी, वहमा हमें झूठ नाई बोले के बा, ऐसे ही पैसा नाई रहा हमरे लगे एक्को, जानियो। यही कुल लड़कन के एडमिशन फडमिशन में खर्चा होई गए रहा। जान लिया खाता मुहे जौन धरे है 2-3-4 लाख, और वो ट्रैक्टर के किस्त कटत है। अबे दवाई कराए दी तो खाता में पैसा न रह जात, तो ट्रैक्टरवा हमार चला जात। यही के मारा काकी पैसा वैसा नाई दे पायन है। बहिनी तोहरे काकी के पतोहिया दोनों कर्जा उधार लेके ऑपरेशन कराए हैं तोहरे अम्मा के, वका तो दियइन के परे तुमका। आय होए काकी, जब दिए क होए तब देखा जाए। का हम कहेन उनके सब जनी से कि चला कर्जा उधार लेके हमरे माई दवाई करावा? अरे हे चंपा बहिनी, ऐसा ना कहा, जाए के पैसा कौड़ी थोर बहुत जुहाए के दई दिया वनहन का, नहीं तब तोहार माई कहत रहिन कि हमार बिटिया आउबे नाई किहिस, हमार सुई दवाई नाई कराइस, ना हमें देखाई नहीं आई। हम अपने वनही दोनों पतोहियन का लिख दिया बा कुल जमीनिया। अच्छा? हाँ बहिनी, तोहरे माइन के लगस तो हम आवत है, कहत रहिन कि भतार काटो न हमका देखा आई, न एको चवन्नी पैसा दिहिन, तो उनका का हम जानी, उनका हम कुछ दियबे न करब। यही अपने देवरनिया दोनों पतोहियन के नाव आधा आधा लिखी दिया। अरे हमारी माई हो, कहो काकी, ई लाख 1.5 लाख कमाए के चक्कर में करोड़न का घाटा होई जाए हमार। और का बहिनी, इतनी महंग जमीन बा आजकल, 10 बीघा खेत बा तोहरे माई के। अहो, 2 बीघा त बहिनी हाईवे पे बाटे, करोड़न का तो उहे वतनी जमीनिया हो। बतावा, अगर हाईवे पर के जमीनिया उन्हन का लिख दे हमार माई, तब हम बिलाए जाबे, करोड़न का हमार नुकसान होई जाए। कुछ नाय काकी, छगड़ी बकरी भेड़ी जाए अपने चूल्ही भार में, हम यही लागे जात हई अपने माई के लगे। ठीक बा हो चंपा बहिनी, अब हम चलत हई। अरे माई हो माई, अब काव करी? हम तो बहिनी घर गिरस्ती संभारे के चक्कर में भुलाइन गई रहन कि 10 बीघा खेत बा हमरे माई के, हाईवे पे जमीन बाटे, और उतना बड़ा घर दुआर बा, सब सेवा पाती करब त हम ही पाउब। अब बहिनी घर दुआर चाहे रहे और चाहे जाए बिलाए, अब यही लागे हम नैहरे पहुँचत है। खबरदार हमरे घर में गोड़ धरी तो, जौने गोड़े आवती है वही गोड़े लौटी जा कर ले। करे माई, ई का कहत है? हम तुहर बिटिया ना हुई? बिटिया चिटिया जब रही तब रही, अब बिटिया चिटिया ना हुआ तू हमार, तू बिटिया हुआ हमार। महतारी मरत रही, एको नाई पूछे ना आयो, झूठहियो कि जाई देखिए अपने माई का, और कहत यहाँ की बिटिया हुआ। इतना भारी ऑपरेशन भवा है, वही ऑपरेशन में मरी गई हुई, इतनी पूरी गई हुई, तब काव करती? हाँ, तब काव करे के रहा? तब तो हमार कुल जर जमीन पाइन जातू, बैठ के मौज करबे करतू, तुहे कौन दिक्कत बा? जब हमरे दुखे में तू हमका देखे ना आयो, हमार साथ दिए ना आयो, तब काव करे आयो अपन मुंह देखावे? अरे नाही अम्मा, तै जानत है हमरे ऊपर कितनी मुसीबत बा, कैसे कैसे झेलत है, कितना दिक्कत में हम रहत है। हमका तू सिखावा ना बिटिया, हमहू सीख पढ़ के बैठी है, ऐसा ना हमरे मुड़वा बरवा पाकी गवा बा। हाँ, इतना ना तू बिजी होई गई रही कि महतारी के देखे ना आए पावती रही। अरे ना आए हुआ तू, पैसा वही भेज दे हुआ तू, तब हम जानित कि हाँ, हमार बिटिया ना आवे पावती बाटे, कौनो अर्जेंटे काम में फंसी बाटे, कम से कम पैसा तो भेजी। ओहो, ना अपना आई, ना अपने भतारे के पठाई। केहू परानी देखाई ना परिन की जाई। अरे, एक महीना बीतत बाटे, 15 दिन हम अस्पताले में भर्ती रहन, 15 दिन में कहियो तुहे मौका नाई रहा कि आई हमका देखी जा, आई हो हमका सिखावे। अच्छा माई, गलती होई गई, लेकिन हम का करबे करी, वैसे हमरे जियरा का फतिया होई जात है हमरे घर कि हम टाइम नाई पा। जाए दे माई, गलती होई गई, ना आए पाए, ना टेम रहा, अब तो आए है। अब का करे आई हूँ हमका देखे? अब कौन हमका दिक्कत बा? अब तो चल फिर लिया था, दिक्कत बे। वही हमरे देवरानी दूनो पतोह ना होती, तब आज हमार जीव ना बचा होत। आए हैं हमका देखै। अरे माई, तो का भवा कई दिही तो? सग पतोह ना रही, पटीदारे रही, कई दिही तो का होई गवा? तो ठीक बाटे, जब उन्होंने करे हैं तो उन्होंने के लिखियो दियब हम खेती बारी घर दुआर। जे हमार करे, वही तो दियबै। अरे माई, पगलाई गए है का? बिटिया के रहते भाई पटीदारे के जमीन दियबी? अच्छा, जब बिटिया के रहते हमार सेवा पाती हमार पटीदार करत है, तो दियब काहे नहीं हिस्सा पटीदार का? अच्छा माई, अब मजाक वजाक बंद कर, बस बहुत होइगा मजाक। हने ले, यह झोरवन तोरी ताई उ ला है, काजू बादाम और अंगूर, सेव, संतरा, कुल ला है माई, धई ले का कुल खाई ले है। ले जा अपन सेव संतरा काजू बादाम, हमें ना चाही तोर सेव संतरा काजू बादाम। अरे तनी हरिया नजरिया घुमा के देखा, हमार दोनों पतोह है खुदा हमारी ताई हज हज के हैं काजू बादाम, सेव संतरा अंगूर एक महीना से चुकाई नाई पाए बाटे। खाए के नाई मन कहते, इतना लाई लाई धई दिया। आए हैं 100 रुपया के सेव संतरा लइके हमें खुश करे, मनावे, पलझावे। तो का करी माई, मरी जाई, जेरा अपन निकाल दी। हाँ नहीं तो, एक तो का जनी कौने घरे बियाह कई दे, जिंदगी जरते बीतत बाटे। कहियो मौका नहीं मिलत कि आके इनका देख सुन जाई। नहीं हमरे का सौग रही कि अपने माई के दुख में ना हम आई। माफ कर दे रे माई, माफ कर दे, माफ कर दे अपने बिटियावा का। अरे चंपा बहिनी, कब आई बहिनी? आई कहीं डाइनी है, ये नहीं दोनों मिला के जाती, जान लिया हमें इतना रोना पिटना करे पड़त बाटे। नहीं हमार माई खुदे हमहिन का कुल लिखत है। हाँ बहिनी, ये नहीं भतार काटी न सुई दवाई करे आई होती न हमरे माई के, तो जान लिया कौनो दिक्कत ही नहीं रही। एक महीना होइगा बहिनी, इतने दिन में तो हमार माई निपुट गई होत है। मर गई होत बहिनी, जान ले छुट्टी पाई गई होई हमहू। आए के बढ़िया अंगूठा लगाई ली, सारी खेती बारी, सारी जर जमीन कुल हमार होई जात। बढ़िया नैहरे ससुरे ऐश करी। लेकिन ये पटीदार वह तो कहा बना बहिनी, पटीदार केहू खुआते ना है। इन्हन से हमार सुख दिया कि नाई गवा। हमरे माई सुई दवाई कराई दीन, ठीक कराई दीन। अभी माई हमार ना बहुत कलाकार बा, जल्दी हमरे नाम लिखबो न करी। लेकिन हमहू बिटिया होई, इतनी छतीसी हम हई, इनसे बूढ़ा से ना हम लिखवाई के रहब खेत बारी घर दुआर, अब की बिना लिखाए जाब ना। अरे का भवा चंपा बहिनी? हाँ भौजी ठीक है त बाय। त कहाँ चंपा बहिनी आज कैसी अहरी भुलाए के चली आए? भुलाए के नाई चली आयन भौजी, कहन माई का ऑपरेशन भवा आवा चली देखी आई, वैसे अपने माई सेवा पाती कइ आई। रही बात देखे वाली, तो देखे तो लेबै किहू चंपा बहिनी, लेकिन सेवा पाती चिंता तू ना करा। इनका सेवा पाती करे ताई हमरे दुइ जनी हई। तू देख सुन लिया बहिनी, और जा अपने घरे, अपन घर दुआर संभारा, हमरे सब बड़की अम्मा सेवा कइ लिया। काहे? कैसे तोहरे सब जनी सेवा कइ लेबू हमरे माई का? माई हमार सेवा तोहरे सब जनी करबू? कहो चंपा बहिनी, ई बतावा, पीरा के मारा तड़फड़ाती रही, छटपटाती रही, तब हमरे सब लइके गए ऑपरेशन करायन। और ना ऑपरेशन एक दिने आयु, ना ऑपरेशन एक पैसा जमा करे आयु। अब आज ठिका गइन तब आयु तू सेवा करे। अब कवन सेवा करबू? जवन सेवा जब करे के रहा तब करबे नाहीं की, अब तो ठिकाए गए हैं। अब हमरे सब देख ली। काहे हमार माई हुए, चाहे जब हम करी, ना मौका रहा हमरे लगे, ना आइ पायन। अब मौका मिला बा, अबहू ना करबे, अब तो हम करबे करब। तोहरे सब जनी ढेर न परेशान हुआ, जा अपने अपने घरे अपन टहल देखा, अपने माई के हम संभाल लेब अब। हो देख रे छोटकी, ये तो अपने सबके पत्ते कटाप कई दिहिन। चिंता ना करा बड़की दीदी, बड़की अम्मा इनका खुदे न रहइ देइहैं। और का बहिनी, इतना जोर छटपटात रही, फोन किहे रही तब ना आई, ना ऑपरेशने में आई, ना ऑपरेशने पैसा दिए आई, एक महीना भर्ती रही तब ना आई। तो का बूढ़ा नाई कुल देखत हईन, खुदे भगाई देइहैं। ला माई, गोवा एत्ते कर, ला मींज दी, ला। कहो हे बड़की अम्मा, कहा तू काहे ना बिट्टी से, जाए अपने घरे। बतावा बड़की अम्मा, इतनी जोर सीरियस रही हूँ, बलावत रही फोन कइके, तब ना आई ही। और ऑपरेशन भवा तब ना आई, ना पैसा दिही न को, तब इनका कौन जरूरत बा? अब हियाँ कह दिया, अब जाए। हटा, हटा चंपा बच्ची, हटा, हम सेवा कइ देब अपने बड़की अम्मा के। तू जा, जा तू अपन घर दुआर संभारा, तोरे घरे केउ रहे वाला ना। हाँ भाई, हमरे सब कइ लियब सेवा, अब इतना दिन कइ दिहन तब काव करे के बाटे, अब तो ठीक है होइ गई, अब हमरे सब कइ लियब। ए माई, इन्हन से कहि दे ज्यादा भूकई ना, और हम जाब अब ना। हे दुलहिन, बिटियावा हमार ठीक है कहत बा, अब इतना तू सब जनी बहुत करियो, अब आई गए बाटे तो यही करे दी। अरे बड़की अम्मा, ई का कहती है? बिटिया के अउते तुहू बदल गई। का करी दुलहिन, वही निहात बा, पेटव जरे, पीठियो जरे। मने अब चंगी होई गई तो तुहू रंग बदल दिहू। पहले ना सोचती रहू पेटवा पीठिया दोनों एक जरे। हो देखा बहिनी, हमरे सब आपन गहना गुरिया बेच के पैसा कर्जा उधार लइके तनका ऑपरेशन कराएन। आ ये बिटिया एक साइड में होई गईन। देखा अम्मा, रही बात सेवा पाती के, तो हमरे सबका इतना फर्ज रहा इंसानियत के नाते तोहार कई दिहन। सुई दवाई कराई दिहन, एक महीना तोहार सेवा पाती कई दिहन, कपड़ा लत्ता धोई दिहन, वका तू भुलाई गई तो भुलाई गई, वका हमरे सबका कौनो तकलीफ ही नाहीं ना। बड़की अम्मा, तोहार ऑपरेशनवा करावे में 2.5 लाख रुपया लागी रही। हमरे सब आपन गहना बेच के कर्जा उधार लेके तोहार ऑपरेशन कराए रहे, तो उ पैसवा तो हमरे सब लेबे करब। और का, काहे तो भाई हमरे सबका गहना गुरिया सब गिरव धरा बाटे। ना पैसा दियब तो हमरे सबका सब धन चला जाए, और जौन कर्जा लाए है वहू लौटावे के बा। का कही मोटका भौजी, गहना बेच के कर्जा लेके हमरे माई के दवाई कराए है? तब का बहिनी, तोरे लगे फोन किहन, तू कही हमरे लगे एको पैसा नाई ना, हम देबे ना करब, तो का करी? अपन गहना बेचन, छोटकी अपन गहना बेचिस, ओकरे बाद चला पुछाई दियन के बसंते के मेहरारू से 1 लाख रुपया लेके आए है कर्जा, कहे रहन एक महीना भीतर लौटाए देबे। कुल मिला के चंपा बहिनी, हमरे सबका पैसा दे दिया, जौन कर्जा उधार है ले जाई लौटाई दी, बाकी हमरे सबका कौनो दिक्कत ही नाई ना। तू सेवा करे आए हो अपने माई के, सेवा कर। तो तोहरे सबका के कहे रहा कि कर्जा लेके ऑपरेशन करावा? अरे बहिनी, ये का कहती हो? ऑपरेशन न भा होत तो तोहर माई अब तक बचतिन थोड़ा, मरि गए होतिन मरि। हाँ तो मराई गए होती ना, हम तो चाहते रहन हमार माई जल्दी निपुटि जाए। हाँ? अब सोचा भौजी, जबले हमार माई जिंदा रही तबले हमरे जीव का कितनी परेशानी बा। हम अपने ससुरारी देखी कुल संभारी कि अपने माई के देखी संभारी, बड़ी दिक्कत ही होई जात। लेकिन तोहरे सब जनी तो चुन्ना काटत रहा, आउ झरझराए के हमरे माई अस्पताल उठाए ले गई, दवाई कराए दी, चंगी होई गई। अब फिर 4-6 साल की ताई छुट्टी कई दी। सोचत रहे नए साल में निपट जाती, तो हियाँ खेती बाड़ी जर जमीन सब बेच के अपन जाए के वहीं अपनी वाली सड़क पर बढ़िया बंगला बनवाइत और दुकान खोलाइत और जर जमीन खरीदित, अपन खूब ठाट से वहीं रहित। लेकिन जौन कहा बा ना, पटीदार केहू खोती नाय, तो उन्हन से हमार सुखई नाय देखी जात। छोटकी, अरे बहिनी, हमरे तो विश्वास ही नाय होत बा कि बड़की माई के सगे बिटिया हुए कि पितियाउत हुए। हे जीजी, हमका तो लागत है कौनो अड़ोसी पड़ोसी के हुए। हाँ, नाय केहू सग महतारी के बारे में सोचबे नाय करी। मारा बहिनी ऐसे बिटिया कि धन के लालच में महतारी न चीन्हे। चला ठीक बा चंपा बहिनी, अब तो गलती कइन दिहन हमरे सब, तोहरे माई के इलाजवा कराई के, लेकिन बहिनी अब तो इलाजवा कराइन देहे है, तो पैसवा हमरे सबका देवाई दिया, पैसा दे दिया, हमरे सब अपन कर्जा भर दी, बाकी हमें सबका कौनो मतलब नहीं। कैसे कर्जा? ना हमसे पूछ के कर्जा लिहू सब जनी, और ना हम कर्जा लिए कहे रहे, और ना हम कर्जा दियबे करब। ये सब जिन कहा बहिनी, नाहीं हमरे सब काहे लायक ना रह जा। हाँ बहिनी, तोहरे माई के चक्कर में हमरे सब बिलाए गए, गहना गुरिया तक बेच डारेन। हमरे सबका मनसेधू घर से मार के भगाई देई। हाँ, बढ़िया तो बा, मार के भगाई देई है तो, भगाई देई है तो भाग जाई, हमसे कौन मतलब? करे माई, और का बहिनी, का हमार बिटिया तोहरे सब जनी से कहे सी कि कर्जा ले लिया? ना लिया हुआ तू कर्जा। अरे बापा रे बापा रे, हमारी मैया, अब देखा जिज्जी, अबहीं का बोली निकरी बूढ़ा के। कहो बड़की अम्मा, बिटियावा के देखते तू गिरगिटन मन खान रंग बदल दिहू। आ काहे ना बदल दी? का तू सब जनी हमरे कामे अउबू, हमार बिटियावा हमरे कामे आ। कहो अम्मा, अबहीं तोहार आँखी नाय खुली, इतना जोर बीमार रही हो, आ तोहार बिटिया तुहे पूछे तक ना आई, तब बिटिया के वारी से बोलत है। हमरे सब ऐसा रहन कि तुहे अस्पताल लेके गए और कर्जा उधार पैसा लेके तोहार ऑपरेशन करायन। हम जानत हई, तू सब जनी कौने लालच में हमार ऑपरेशनवा कराई हो। सोचे होबू बुढ़िया ठीक कराई दी, अब बुढ़िया खुश होई के हमरे सबके नाव लिख दे अपन खेतिया बारिया। हाँ माई, हाँ, यही चक्कर में सेवई तुअर करती रही सब जनी। नहीं तो बताओ माई, हमारी केतना भला तनिका के मोहात है, आखिर हम तुअर बिटिया होई, हमका तो पैदा किहे है। सग जेतना मोहात हिन, ओतना पितियाउत मोहाई है। नाही बिटिया। अरे हमरी मैया हो जा बूढ़ा, तू तो गजब रंग। अरे चमेलिया के माई, तबे हमरे झिनकू बप्पा मिनहाई करत रहे कि वहाँ उनका इलाज करावे ना जा, बहुत खराब मेहरारू है। अरे जीजी, यह बतिया हमरे चमेलिया के बप्पा कहत रहे, लेकिन हम तो उनके बतिया सुनबे नाई किहन। अच्छा ठीक बा बड़की अम्मा, जवन होइगा तवन होइगा। अब अपने बिटियावा से कह दिया हमरे सबका पैसवा देवाई दिए, जवन कर्जा लिहे है वका लौटाई दी, बाकी हमरे सबका कुछ नाई चाही। क्या सब पैसा? कर्जा उधार ले हो तो जा भरा दोनों जनी, काहे के हमार बिटियावा दिए? कोई अम्मा, सुई दवाई तोहार करान तो हमरे सब कहाँ से भरी? हमरे सब तो खुदे अपन गहना गुरिया बेच देहे है। बेच दियो तो हम का करी? वैसे तोहार बुढ़िया हमसे एक थान गहना ज्यादा लेहे रही, उ सब जाना पटी गवा। जा तू सब जनी अपने घरे, हमार बिटिया आए के बा हमार सेवा पाती करे। अब का करे बा बूढ़ा, अब तो चंगिन होई गई। हम कुछ ना जानित बड़की अम्मा, अगर पैसा ना दियबू तो 1 बीघा जमीन दिया हमरे सबका, वह अपन बोई जोत के हमरे सब कर्जा पाती भरबे। बताओ भला, गहना गुरिया कुल बेच दिहन, कहाँ से हमरे सब कर्जा भरी? हमरे सबका मनसेधू खुदे नाराज है, मन में सब पैसा दियबे ना करी है, कहाँ जाब हमरे सब कैसे भीख ही मांग? अच्छा तो बा, बहुत अच्छा बा। जब दोनों जनी लतियाई जाबू तब्बे तो मजा ही आए। जा, जा, पैसा वैसा का आशा ना लगावा, पैसा वैसा ना मिली। और ना हम खेतवा लिखब तोहरे दोनों जनी के नाव। जब हमार बिटिया बाटे तो का करे हम दूसरे के नाव लिखी? बहुत कूदत यहाँ बूढ़ा अपने बिटिया के ऊपर। जवन बिटिया तुहे पूछिस तक ना, ओका तू ओकरे ऊपर इतना गुमान करे है, इतना तोहरे घमंड होई गवा। आज दिन हमरे सब तुहे ठीक कराई दिहन तो तू गिरगिटनवन खान बदली गई। हमरे सब जवन किहन इंसानियत के नाते किहन, लेकिन तोहरे दोनों जनी जवन करत हउ ना, ई हैवानियत हुए। हमरे सबके सिधाई फायदा उठाए हउ माई बिटिया ना, ना एक दिन दोनों जनी भोगी तो कही वही ला। चल चमेलिया के माई, भगवान हाथ बढ़ देहे हैं, मेहनत मजूरी कइके भर दिया जाए कर्जा। लेकिन एक बात आज कहि के जात है बूढ़ा, जौने बिटिया के ऊपर इतना गुमान करत हउ ना, ना तुहका खून के आंसू रोवाइन एक दिन तो कही वही लागी। हाँ, जितना घमंड भा बा दोनों जनी के, ना चूर चूर होई जाए तो कही वही लागी। अरे जा, जा, बड़ी आए हो सराप देवे वाली, ऐसा सराप बहुत देखे है। ए, नहीं तो अपना काम बनता, भाड़ में जाए।